कौन है ये? अरे लौकत ना बा, चाप के मुआई देबू का? चढ़ी चली आवत हो। ई दूसरे पुअरा हउआ, केकर पड़ोसी अड़ोसी गाजत हउ गजहर तू। का थो तोहरे बूढ़ा के, अपन जाई दूसरा नलका गड़वाई ले, जानू ये ना। देखा, औकात के बात मत करा जानू, तोहरे से हमार कम औकात ना बाटे, आई बात समझ में? हाँ, तो जा गड़वाई ले तब। काहे गड़वाई ले, यहीं पर से लई जाब, देखी तू का करत हू। भला तनी देखी, तोहरे इतना बड़ा हिम्मत बा, भर के ले जाबू? ढेर बोलत हऊ, भाई, एक बाल्टी देबे। ए, देखो, ज्यादा बौराऊ जिन, नहीं फेंक दे, जानू ना। ए दीदी, बाटू तू एकदम बजिंदई घरे का? ज्यादा बोलबू तो नकुरिया धई फोड़ दे, जानू ना। चल सीधे। अरे हे सड़ुआइन, तू दिनवा कहत रहू ने कि तोहें देव जीजा, तू ना आए। चला ने, KGF वाले फाइव स्टार में खिया दी पिज्जा। ये देखा, इन्हें दहिजरू के नाती के देख ले। दिनई दिन सपना देखत हैं इनके। बतावल इनके सपना में आवत हैं सढ़ुआइन। करे हे दहिजरा के नाती। अरे मैया रे, कवन मार देत रे। ई तोहार जब फूफा रहन ने, हाँ। गहन ये बनवाए रहे। सोने के। जाए दा, अछल बिछल के सेवा कइ देबे, कई दिन जिहे, 60-70 साल खोई के बाटी। ये देखा, तू उठा मुँह। अरे राम राम, बतावा का बताई, आज हमरो बेटवा पतोह रहा होतेन, त ऐसे भाई भतीजा के ना सुनई के होतई, एके भतीजी के ना सुनई के होतई, हैं? आज हमरो भगवान देहे होतेन जौन हो, काहे बिना हम झंखे होइत, का करे बिना आई होइत? बतावा, पुआरा दुनिया गाज उठा बाटे, इतना पुआरा रहा, अबे ये चार आटा बचा बा, बतावा, गिने है टोय, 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 चार आटा, हैं? का जानी कवन उठाए ले गया है, ई ना कहे से उठाए के धई दे अटवा। अरे राम हो, अरे, अरे मोरी माँ, बाप तेरी के रे। एक त रस्तवा में धाऊ देहे हन, देखातउ ना बाटइ। अरे मोरी माँ, अखियौ खोलाए है, सोचत है, अखियौ से नाई लौकत बा। अरे मोरी माई रे। अरे मोरी माई का। एक डंडी डंडा रहा, एक गोजी रहा है इतना बड़ा के। का जानी कवन ले जाए को हरिया फेंक दिए से। वो कावन ना रोटी ना रोटा रहत हन। ई फुआ के तकलीफ ना देखि गया, ले जाए के फेंक दिहन। अरे माई हो, अरे माई, धाई दे। अरे माई, हे भतीजिया। हे देखाला, एन इहाँ का करत बाटिन? हे फुआ! कौन है ये? अरे लौकत ना बा, चाप के मुआई देबू का? चढ़ी चली आवत हो। ई दूसरे पुअरा हउआ, केकर पड़ोसी अड़ोसी गाजत हउ गजहर तू। करे, ई तो सोची हम आपन हउआ। हाँ, आपन बाटे। सुझत बुझत बा ना, टोवत टोवत जात हइन गाजे। के के आन्हर बनवत हई तैं? अरे आन्हर ना बनावत हई माता, चला खाए पी ले तनी, तब आउ गाजू ई दूसरे खाओ। जब से आए बाटू तब से पड़ोसी मारे झगड़ा करावत हऊ। ई आपन हउए। आपन हउए। लौकत ना बतावा, आपन हउ। तोहे ज्यादा पता हउ, ई आपन हउ। तोर माई आन्हर हुई है। माई के ऊपर चढ़ू जिन, बताए देत हई। अच्छा, हट जा। अरे, ई दूसरे के पुअरा हउ राम। अब्बे लगत गोदी चलवाए देबू पटीदारे में। चला खाना खा पहिले। अरे, अच्छा, ई पहिले बताओ। हाँ। तै आई है पाछे, हमारे ही बचपना बीत गया है। अब हम ना जानत ही कहाँ आपन है, ई कुल आपन है। तोहे ज्यादा समझ में आवता। हाँ। काहे से हम नुकुरा लगाई कि ना? हाँ, हाँ, हाँ। जैसे हगा मैला हउए, तू नुकुरा लगा के सूंघत हऊ। ऐसे, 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 ऐसे हमको सूंघ ले थे, ऐसे, ऐसे हमें कुल पता रहत कहाँ आपन चला है। खाए ला, तब आउ गाजू, हवा आपन उधर बाटे। क्या बा? उधर बाटे, ई आपन ना बा, चला। ई आपन हो, अटवा ले चली। अरे मोरे राम, मार करवाई देई का? पगली, चला फुआ हो, हाथी ये शरीर लेहे बाटे ने, ऐसे, ऐसे मटकत नहीं। चला। लदनी उतार उतार सब जने धई दइए, बस पारी परवा नंबर लाग रहे, इनकर धोवा, उनकर धोवा, धोई धोई, इनकर धोई धोई धरा, बस खाली सब जने पहिरे बिदा हैं। बाप रे बाप, एकदम जब से आई एकदम जिंदगी खियाई है, बस धोवत धोवत कपड़ा लत्ता है, एकदम बेकार होइ गया तब जिंदगी। ये मना कहा तो सलाई लगाई फूक दे कपड़ा में, जरी जाई कुल। न रहे बाँस न बाजे बाँसुरी। इतना मार दुनिया के, रोज धोवा, रोज गंदा होत है, रोज धोवा, रोज, गंधात बा कपड़वा। कोई का है हो? कैसन हमरे नलका पाव हला, ले जा अपन बल्टिया तब यहीं से। ए, कैसे इतना तौआ तो तोहार नलका तो। हला अपन बल्टी और ये सीधे लेके निकल ले, समझू ना? ए, काहे के? हे, अरे, दुई बाल्टी, के? दुई बाल्टी पानी न लेवे देबू का? हाँ, दुई बाल्टी तो चर्बी चढ़ गई। तो अपन रोज डोरिये चोराई देत रहू, रसरिये चोराई देत रहू। का अगर हमरे नलका पाऊ तो हम अपन गड़वाई ले। अरे, हम चोरावत रहे है के कि हमार सास चोरावत रही, हम चोरावत रहे का? हाँ, अपने सास ही भेजे, तू का करे, अरे, तू चली गवा हमार सास अइहे का, जो हमें पानी जरूरत हो, हम हाँ, ले जा, अपने सास के भेजा। जा। हे, बहुत बड़ी जा, जैसे तोहार कुल खियाई जात बा, इतने बढ़ बढ़ के बात करत खियाई, तोहार खियात रहत, हमार ना खियाई का आए हो बड़ी? अच्छा। ले जाएंगे सीधे, जा। औकात हो तोहरे बूढ़ा के, अपन जाके दूसरा नलका गड़वाई ले, जानू हे ना। देखा, औकात के बात मत करा, जानू, तोहरे से हमार कम औकात ना बाटे, आई बात समझ में? हाँ, तो जा गड़वाई ले तब। काहे गड़वाई ले, यहीं पर से लई जाब, देखी तू का करत हू। भला तनी देखी, तोहरे इतना बड़ा हिम्मत बा, भर के ले जाबू? ढेर बोलत हऊ, अब एक बाल्टी देबे। हे, देखो, ज्यादा बौराऊ जिन, जानू ना। देव, एक ही हुचक देहे, सही हो जाऊ, बताई देत हई। अरे बहिनी, तू सब कैसन मार करे हऊ हो? देखा तो, जब का कही थे, हम जात रहे इनकर नलका, इनारा पे पानी आने, हाँ। इन लोग रोज डोरिये चोराई दे, बाल्टिये चोराई दे, रसरिये चोराई दे। तो जाए हमरे नलका का करे गया है? जाए तो दीदी, जैसे चोरावत रही वैसे छुछुआत है अपने नलका। देखा सही, एकदम परफेक्ट बात दुल्हनी, एकदम सही कही थे। ला दीदी, ला अपन बाल्टी और दूसरे नलका भर ला, प्रधान आज तू कचार ले, नहाए ले, कल ई नलका देखबू ना, हम तोड़ ताड़ के ओते कर देब। तो देख लेब, नलको देख लेब, जा, चली जाएंगे। नलका हम एक ताव देख हो कि हाँ, हैं बड़ी। हे दीदी, बाटू तू एकदम बझिंदई घरे का? ज्यादा बोलबू तो नकुरी धई फोड़ दे, जानू ना, चल सीधे, समझी? फोड़ दे, बुआ आए रहिन, जीत ना पाओ, अब उठाई पटके हो ना, तैसे होई जा तू। अरे, इतना हम कमजोर समझे कि बॉडी में जान बा। उठाई पटकी इतना फाटू जाती, कोहड़ा बतिया ना छितराई जाती। चल। चला, एक जने वहाँ करेजा नून दर रहे हैं, तू चला। बतावा ला, आज देखा हमार भैंसियो गोरू रुखई सुखई खइहैं, एक बाल्टी के नाते इतना नौटंकी होइए। का बताई, जौन बूढ़ा करे होइहैं, उहे हमरे ऊपर उतरत बा। अपना का, अपना तो नहीं, एक लोटा के जरूरत बा, एक लोटा पानी के जरूरत बा, खाई लेइहैं एक लोटा। और का हम बताई, प्रधनवा कहे रहे दहिजरा के नाती से, हम्मे एक ठे लेटरिन दई दे, और का बोल नलका दई दे, लेकिन सुनबे ना करेन। अब देख ले, अदकी दहिजरो के नाती अइहें ने, लौड़ू पूते अगर आई जइहें हमरे दुआरे ने, हम लाठी लइके दौड़ाइब। और जवन लइके आवत हन चार ठे चमचा ना, दू दू लाठी देब लतमार लोगन के, बतावा ला। अब देखा, अब रुखई सुखई है खइहें हमार गाय भैंस। आ का बताई, समझ में कुछ हमरे अउतो ना बा। चली, अइहें बूढ़ा त कहब, हे बूढ़ा, एक ठे नलका जरूर गड़वावा। अरे हे सड़ुआइन, तू दिनवा कहत रहू ने कि तोहें देब जीजा, तू ना। अरे पैसवा जवन कहत रहू कि अपने बॉयफ्रेंडो से मंगाई के तोहें दे देब। चला ने, KGF वाले फाइव स्टार में खिया दी पिज्जा। ये देखा, इन्हें दहिजरू के नाती के देख ले। दिनई दिन सपना देखत हैं इनके। बतावा ले, इनके सपना में आवत हैं सढ़ुआइन। करे हे दहिजरा के नाती। अरे मैया रे, कवन मार देत रे। कहो दहिजरू के नाती हो। बतावा, आज 3-4 साल बियाह भए होई गया, हाँ देखा, उहे फलानवा पर मना कइ दिहे अपने नलका पे। और तू यहाँ सढ़ुआइन लेके चिपका बाटा, इलू इलू करत है सपना में। अरे नहीं, हम पहुँचावत रहे उनके घरे। हाँ, केकरे घरे? के का तो के बता, बोल देस। अरे हाँ, देखा, उहे फलाना के मेहरारू इतना तगड़ पकड़ लिहे सही के, अब्बे तो वहीं पटक देहे होते, हम पटिया गिरे, करिया सरिया कुल हमार चल देहे होते। उनकर इतनी हिम्मत? तू बैठा पहले यहाँ, पहले सही बात बतावा, का बात हो? हम ग रहे पानी आने। हाँ। हमार बाल्टी ऐसे कई कैसे फेंक देहे सही के, आ हमें गप्प से पकड़ लेहे सही के। तोहें दहिजरू नाती, तोहें तो कौनो चीज के टेंशन ना बाटे, बस एक थरिया खाई लेत है, गली गली जात है, मुँह मार के चला आवत है, फिर सांझे के आवा, एक थरिया खाई ले। अब तू बेफिक्र रहा, बेहिचक रहा। अब्बा हम जाते ही सारे नलका तुरंत लगवाई, गड़ाई, ठीक है? तू टेंशन मत ले। उन तोहें कैसे बोल देन? इतना उनकर हिम्मत होइ गया? बोल देहेस, मरहू होता है, दहिजरू नाती तोहरे चलतन उ मरहू होता है। अरे हाँ, मार दई हैं। एक ठे तू नहीं मरहू, एक ठे तोहार माई, एक ठे जवन तोहार ए, माई तो कुछ मत बोला। हाँ। और जाती हम गवा दे बस ना, चिल्लो मत, चल। हाँ। जो। जात त हइये है। आया, आया, सजवा के तोहई देई। तू ना देऊ, सड़ुआइन है ने, हमें खाना पीना दे दी दे, बतियावत हऊ। लेकिन ई हाँ, सपना माई के मेहरारू टोक दिस ना, दिमाग खराब होई गे। चली पहले नलका लगवाई सारे के, तब कुछ काम होई। अरे मोरी माई हो, कब से इन्हने ही बैठाए देहन तख्तवा पे। बतावा, ई तख्तवा ही हौ ना, ई जेली ओली में तनाव कर देन का, ई का ह बम्बू मती? इहू बगल जैसे, हैं? का जानी कहाँ गए जौन हउवई है। अरे मोरी माई, थरियवा त यहाँ, इहे तख्तवा हवया। ए दुलहिनिया, पतोहिया रे, खाना लियाओ रे, खाना। देखा, सुनता ना बा। कौनी बेला तख्ता बैठाए बा। हम्मे लागत, हम्मे जेली में त ना करवाई देबा का? हैं? ई त लागत है जेलिया वाला दरवाजवा हौ का? मोट मोट खम्हवा जवन रहत है। बाकी देखे त ना है, सुने है, बहुत जने के मुँहे सुने है। खनवा लियावती काहे जे? अभी थरियवा फोड़ देब तबे लिया खनवा देई। अरे भतीजिया पता न कहाँ गई, जौन अब खनवा न लेके आई का? अरे राम रे राम, हमें पेड़वा चढ़ के बैठी हो तू, काहे आउर जगह ना मिलत रहा? तख्तवा तो बैठी है, अब कहाँ बैठी? तख्तवा ना, तोहार बाबू अथुआ बनवाई दे हैं, सोफा सेट लगवाई दे हैं। तख्तवा बैठी है, तख्तवा पे रानी मोरे। हाँ, रानी मोरे यहाँ बैठ गई, से भीख मांगे बैठे। अबे देश दुनिया देखी का भाई? अरे हमारी चोरी, दूसरा सीना चोरी। हाँ, एक कपारे पे चढ़ी है, दूसरे मरता है। तख्तवा बैठी है। ए, ओंगो रास्ता में चला पकड़ा दे, सीधे अपने घरे जा। तख्तवा पे गिरा देबी का, हथवा गोड़ा टूट जाई। अरे मोरी माई, देखा, तख्तवा तो खींचा था। अरे माई हो, ए देखा। बताओ होते, ऐसे ना कर। अरे मोरी माई, देखा, देख। नाटक दिखावा था। हे देखा दीदी हो। हे फुआ, तनी सही रहा। ओए माई हो। ई बतावा, तोहरे कुछ लाज शरम बा का ना? बा कि ना? देश दुनिया हंसवावत बाटू, अच्छा लागत बाटे? देश दुनिया। हैं? कहे चला खाए ले, त हमें मारत है थरिया कहे, तो आरती उतार ले, तोहरो ला, अनोख आरती उतार ले। तोहे करे के पड़त हौ ना, तबे तोहार फाटत ना, भीतर रोटी बनैबू, तबो तोहार परपराई आवा। हम खाए पी, हम जात हई नैहरे जानी। हाँ, जा नैहरे। हम ही जब तीत हई, त हम रहबे नहीं करब, जात हई नैहरे। हाँ, जा नैहरे। आए तब के अलगोजी करवाई। हाँ, अलगे हो जाबू ना, तो आई हो मैया। हाँ, जा। आई हो मैया, गोड़वा चुप रहा। माई, अलगे जात हन, जैसे लागत आई है, त खाना ना बनावे के पड़ी, कपड़ा ना कछारे के पड़ी। एक्के महीन त बहुत एनही करत हैं। ए छोटकी भतीजिया। का फुआ? पहले बता, तख्ता बैठे, तख्ता से गिरा दिया नीचे। ले, टूटा उटा त ना, एक्को हड्डी उड्डी ना। चली संजय डॉक्टर के यहाँ प्लास्टर लगवाई दी तो है। टूटा ना बाटे। ये हाथ हमरे बेटवा पतोह होते त जैसे ही ना कहते। अब का करबू? तोहे हम सास की नाई, हम कही थे, चला हमरे सास नाई, सास की नाई, ये नहीं दर्जा देई, लेकिन तू त कम नाई हऊ, चढ़ी गऊ टिल्ला पे और थरिया पीटत हऊ। बतावा, हमने दू दू पतोह, अबे जे देखी हंसबे न करी कि फुआ आए बाटे 4 दिन बिना, उनकर गड़िये झुरवाई देता, उन्ने खाए बिदा, इन्ने दू पतोह। चल अच्छा, हम खाना तोहे दे दे, अब कराए दू झगड़ा ना, गइन ताव के मारी जाए। अब हम अच्छा, ये पहले बता, और कतौ झगड़वा करे रही का? और उ जहाँ रहत है, बजिंदा घरे के एकदम बाटे, जहाँ है खेते कियारी जइहें तब झगड़ा कर लेइहें, और यहाँ रहिहें तब। चल, कुल हम नहीं के बा। यही देखा, यही देखा, ई तोहार जब फूफा रहन ना, हाँ। गहन ये बनवाए रहे। सोने के, जाए दा, अछल बिछल तो सेवा कर देबे, कई दिन जइहें, 60-70 साल खोई के बाटी। देखा, ई देखा, दू ठो अंगूठियो खूब बनवाए दे रहे। अरे फुआ, देख ना पावत ही का से ना, हाँ। बाकी टोई ले है। अरे फुआ, टेंशन मत ला, हम आँखी सर्जरी कराए ना कहूँ ना। नहीं बहनी। कट कई के ओखर ने अखिया बैठवाए दे तोहरे में, निकलवाई के, चल। हम सुना, हम सोची थी ना, ए जहाँ फोन पे दूसर के बतावत रहा ना, अखिया करावे सर्जरिया जात है ना, हाँ। तो का काम करी, ओकर अखिया निकाल ले रहे। अरे डर लागत मार बस चली पत्थरे का आग लगवाए। ए, हाय फुआ, हे, चला खाना दे। ये है। आवा फुआ, आवा।